अहि रे मोरी मैया, ई तो बहुत बड़ा बड़ा साग फरा है हो। दादा रे दादा, ई तो सगवा हमार देख लीत है तो मना एकदम से ऊ होइ जात है। दादा रे दादा, अब तो सगिया हमें खाए के पड़ी, खाए के बिना हमार काम नाहीं चली। हमें साग, कटहर, कोहड़ा, गोभी कुल बड़ा अच्छा लागत है। दादा रे दादा, अब तो हमें सगिया खाए के है, अब चाहे जौन होइ जाई। चलो अब देख ली, हर वार के तो देखात नाहीं है, जाई तब सगिया खाए लेबे, सगिया खोटब पहले। आ धाई के, लेकिन कौनो देख ना लिया दादा, के जाने कौने खोए, अगर देख ली इसकी चोरावत ही मोटका जिज्जी, तो बड़ा गड़बड़ होइ जाई दादा। अब कौनो नियर के चोराई और निकली यहाँ से, हैं? नहीं तो बहिनी भैया लोग, आप लोगन के यहाँ कौनो रिक्वेस्ट है, केहू बतायो ना, हम जाई तब साग चोरावे, ठीक है? और सगिया चोराए के निकल दी, हैं? नहीं तो इन्हें ललकी दखिनही कहूँ देख ली ना चोरी, तो बड़ा बवाल होइ जाई, हैं? देख ली दादा, यहर वार, यहर वार देख ली, नहीं तो आई जाई, आई गई नहीं रे, ये दोनों ही, तो रे मारिन पूरा सोटा साफ कर रही हैं, हैं? नहीं तो चली बहिनी, अब हलगेन देख लिया, हलगेन दोनों लंगेन देख ली। अब गाना वाना तो लाओ गाय ली, ताकि देखात तो नहीं है हलगेन। कि अरे टूटी गइल पौआ के पायल ये निरहू, कमरिया कई देहला घायल ये निरहू। अरे ललका दखिनही अगर कहूँ छिपी हो, तो बहरे निकल आओ दादा। और ललका कल्लू फुलगेना, और ओकरे बाद फिर झिनकू के बप्पा कहूँ छिपा हो तो चला आओ बहरे, अरे निकल आओ दादा। आ दादा, यहाँ लंगेन देख ली, कौनो हुए तो ना। अरे कौनो ही रे, ए ललकी दखिनहिया, ललकी दखिनहिया, तोहे कहूँ छिपी तो नहीं दादा, तोहे पता नहीं कहाँ से फाट पड़त ही चली आवत ही, का बताई। अरे कलुआ, झिनकू बप्पा रे, कहाँ हो? दादा रे दादा, केउ हो? अरे आई जाओ बाबू, आई जाओ। मैं नागिन, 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 नागिन डांस करे ना। दादा रे दादा, कौनो नहीं देखात है, नगिनियों पे डांस करें, तौने पे ये गाना गाएं कि ललना लाल होइहैं फुलवा के दीपक हो, मनवा में आग लागल हो। ललना लाल होइहैं। बाबू, सोहर हम ही कथी गाए हैं, कैसे हमरे घर बगलिए एक जन के लड़का पैदा बा है, यही नाता गाय दिया हम, ठीक है। तो बहनी भैया लोग, जरूर आप लोग जरूर बताओ कि कैसन है वीडियो। और जाई तब साग खोटे, कौनो देखात तो नहीं, लेकिन वह पलट देख ली कि है कौनो तो नहीं। अब इहू लंगेन नाई देखात है दादा, देख लिहन, इहू लंगेन नाई देखात है, के जाने कहाँ है, कुल छिपा उपा है अब अलग जगह, अब लागत है घरे। लेकिन इन्हें ललका दखिनहियन के कान नाई हो दादा, इन्हन के कही तो है नहीं साउंड स्पीकर सुने वाला, पता नहीं का हो दादा, इन्हन के आँख ना दूरबीन हो दूरबीन, पता नहीं कैसे अखिया हमरे ही लंगे गड़ाए रहती। अब चली सगिया खोट ली, चाहे जौन होइ जाई, अब चलाई दियो, ललकी दखिनहिया आए ना जाए। अरे मोरी मैया, मोटका जिज्जी, तू चोरी करत ही दादा। ई सगवा लेके काहे चोरी करत ही दादा? ई तो दूसरे साग हो दादा। बाप रे दादा। अब निकल के यही मेर चोरी। मोटका जिज्जी ठीक नाहीं पड़त है दादा। अरे बाप। अब जाई त हल्ला कइ देबे गाँव में। अरे, ए ललका, ललका हो, जल्दी आओ, जल्दी आओ दादा, इधर चोराई लेती, एकदम बढ़िया से। चोराई लेती मोटका जिज्जी, जल्दी आओ। ललकी दखिनही तबे चखाए खाए देबे, अगर मंगिहैं उंगिहैं तो देख लिन, तब नाहीं तो दियबे नहीं करबे, कौन मने ऊ हुए हमार सगा। अब चलाई दो, हम खावटी एकदम से कस के जल्दी जल्दी। एको गाना ना याद है दादा कि गाई एको। कौन गा? हाँ, चुनी चुनी। चुनी चुनी कलिया मजौना बनायो, मजौना न दीहे सैया, त सजौना बनायो, कि चुनी चुनी कलिया मजौना बनायो, औ मजौना न दीहे तो सजौना बनायो ये दादा, चुनी चुनी कलिया। वाह बहिनी वाह, का कही, अब एक दो गाना और नहीं आवत है कि ललना लाल होइहैं फुलवा के दीपक हो, मनवा में आग लागल हो, ललना लाल होइहैं। कि टूटी गइल पौआ के पायल ये निरहू, कमरिया कई दिहला घायल ये निरहू। ये ते भतार काटी दखिनहिया, कहाँ से फाट परे दादा चोरी, कहाँ से आई ये दादा रे दादा। यही तोरन के कान नाई हुए, कान का हो दादा, तोरन के आँख में दूरबीन हुए दूरबीन, और तोरन के कनवा कितना तेज रहत है दादा, तोरे अखिया से देख लेती पकड़ के दूरबीन कहते कि काम कर रही थे, का नाई। अरे दादा, अरे मोटका जिज्जी, सगवा धई के खोटे ही, केकर हो सगवा? एका कुछ मालूम है तोहे, जौन धई के एकदम सगिया खोटे ही हो, हैं? दादा रे दादा, अरे यही मेर करबो मोटका जिज्जी, यही मेर करबो तो नाहीं रहते वो गौवा में हियाँ, हैं? नहीं तो चोरी वोरी करबो, अब जाके हम हल्ला कर देते हैं गाँव में हियाँ, का जान लियो। अरे झिनकू बप्पा, जल्दी आओ, जल्दी आओ दादा, जल्दी आओ। अरे, अरे दखिनहिया ललकी, हमें तो होबे करेन बाबू दखिनहिया, अब ललकी बुलावे दियो। ये ललकी, जल्दी आओ, जल्दी आओ दादा, ये देख, देख ये मोटका जिज्जी का करत है, जल्दी आओ। अरे चुप जा रे, चुप जा रे दखिनहिया, चुप जा, चुप जा। अरे ना बोलाओ, ना बोलाओ दादा, कौनो ना बोलाओ। ई तोका काव चाही? तहूँ लेबे सगवा तो ले ले, हिमे की बंटवारा करे, लेकिन चिल्ला ना, चिल्ला ना दादा। ई सगवा, ई ना चिल्ला, ना चिल्ला, हमार सगवा बड़ा मन कहत है खाए कहिया। अरे चिल्लाई देबे तो हम कैसे खाए दादा चोदी? चुपाई जा, चुपाई जा रे भतार काटी, चुपाई जा, ना चिल्ला। नाहीं, नाहीं, हम दूसरे के साग नाहीं खाके, चोरी के साग। अब हम तो हल्ला कइ देबे धई के। एकदम से अब तू बचबो नाहीं मोटका जिज्जी, का जान लियो, चाहे जौन होइ जाई। अगर तू हमरे चंगुल से बचा चाहत हो, तो एक शर्त हमार है, तब तुम्हें छोड़ब, नाहीं तो नाहीं छोड़ब दादा। हाँ, नहीं तो का जान लियो मोटका जिज्जी, का जान लियो, नाहीं हम छोड़ब नाहीं। बहिनी भैया लोग से कहो ना कि चैनल लोग सब्सक्राइब कर लिए, तब तुम्हें हम छोड़ब। हाँ, नहीं तो अगर बहिनी भैया लोग नाहीं चैनल सब्सक्राइब करें तो हम हल्ला कइ देबे पूरे गाँव में, का जान लियो। और तू बदनाम होइ जाबो, मारियो जाबो मोटका जिज्जी, और साग तहार सागे रह जाई, का जान लियो। अरे चल, चल, चल ले दखिनहिया, तोर हम इच्छा पूरा कइ देत है। अरे बहिनी भैया लोग, का करत हो? जल्दी से चैनल लोग सब्सक्राइब कइ दो बहिनी भैया लोग, नहीं तो हम मार डारी। और बहिनी भैया लोग, ये वीडियो आप लोगन का कैसा लगा, कमेंट करके जरूर बताओ बहिनी भैया लोग, ठीक है? तो एक ठो मिले तो दूसरे वीडियो में, ठीक है? और जरूर आप लोग चैनल सब्सक्राइब कर दो। देखो ये नीचे वाला लाल लाल बटन जलत है, यह देखो निशानवा आई, ऐसा आई बहिनी भैया लोग, ऐसे सब्सक्राइब कर लो बहिनी भैया लोग, ठीक है? निशानवा ऐसे आई, जैसे भी आ रहा, ठीक है? तो मिले तो दूसरे वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय हिंद बहिनी भैया लोग, आप लोग अपन ख्याल रखो, बाय बाय।